का रे हरामी सारे, तोका कौनो काम से मतलब नाहीं है? बताओ सारेन के यहाँ गाँव वालेन का तनी भर मौका का दियो, जुरते कल्हा उल्हा काट बहाई दियत है। और एक जने का सार का कौनो चीज के पता नाहीं है, खाली वल्ले खाए बस। रुका रहो ससुर, तोहार हम खबर लीत है। का रे हरामी सारे, तोका कौनो काम से मतलब नाहीं है? हैं? का मारत हो यार? का मारित है? मने पूरा गन्ना भर गाँव वाले बर्बाद किया दिया था, तोहे कुछ देखात है नाहीं हो? तो गाँव वालन के हम रोके जाई? मने बताओ सार, कभी देखे आई था पूरा कल्हा भर काट लइ गे। तब हम काट लाई यार, जब भैंसिया नाहीं अपने लगा। यार, यहाँ रहो, तुहार अब हम बताइत है। का बतावत हो? यहाँ खड़ा हो। कौनो काम से मतलब ना है तोका? कवन काम करी यार, कुछ बतइबो? कवन काम करी, मने आँख ना है तोहरे? है आँख। तब देखो अपना कि हम बताइब जिंदगी भर तोका हो। तो देखी तो है। केका देखत हो? तोका देखे था यार। तू बहुत बदतमीज होइ गयो दोस्त। हमार तो मन कहत तू चला जाओ परदेस, तू हियाँ गाँव में रह लायक हौ नहीं। हम रहबो ना करब, वीजा पासपोर्ट बनवाए तो हम चला जाई दुबई। तू हमसे बदतमीजी करबो? तो तू हमसे बदतमीजी करबो? तू कहाँ मार खावा चाहत हो? अरे बताइबो यार, का करी? गन्ना म जाओ, गन्ना म जाओ, हुआँ देखो सब कल्हा भर काटे डारत हैं हो। तो भैंस ले आओ यार, तब तो काट के लाई खवाई। का मतलब है फालतू मारत हो झूठे? रुका रहो, आइत है हम, तोहका हम दवाई करित तोहार हम। हमहीं कौनो दिमाग लगावे के परी भैया, ई लड़का तो कौनो काम लायक है नहीं। बहुत जीव कचवाए है लड़का भैया, कर हम का करी, कुछ समझ में ना आवत है। बताओ, पर्ची आई गवा है, अब हम का करी? लाओ न हो ससुरार फोन कइ दी, दुई मिला बहल्ला उहों घूमत हैं, उन्हीं कुल का बुलाई ली। हेलो। हाँ, नमस्ते फूफा। खुश रहो, खुश रहो भैया। का हाल है बाबूलाल? बढ़िया, अपन बताओ। अरे ठीक ठाक है, बताओ कौनो काम वाम तो नाहीं करत हो ऐसा ही तो? कौनो काम नाहीं करित, घूमित। अरे तो चला तो टहर जाते दो रोज हमरन खिया हो। तब अकेल ना आइब, हमरे दोनों मिला आइब, आइब तो। अरे तोहरे दोनों जने चला आओ और एका जने हित मित्र हो, बुलाए लाओ भैया, हमरे खिया काम है, थोड़ा करवाई देते हो। काम है? अब और का, तोहें वैसे मोहान हन भैया, तने गन्ना छुलवा देते हो हमार हो। ठीक है, कौनो दिक्कत ना है, आइत है फूफा ना, अब एक आध घंटा में आ जावे। ठीक है, देखो काल ना आयो भैया, आज ही ना आ जाओ, काहे से ना हमार पर्चिया हायल होत ही। ठीक है, ठीक। हाँ, ठीक है। ठीक। आओ सारे, खाबे तो करबो, कम से कम रुपया तो बची दुई ठू। आज मैचो में मजा आई गया, बच गया ना बैटवा जौन टूटा रहा ना, एक जन के दतवा टूटा सार के, लेकिन का बगलिया ये धोरे हम तूरा चाहर हम दतवा। का बड़बड़ात है यार अकेले? मैच खेले गए रहन हो। अच्छा। मार से बल्लवा टूटा, बच गया ना, मिले दतवा टूटा। चल बुआ हिया। बुआ खिया? हाँ। ऊ का बरसोला बटा थे बुआ खिया? बरसोला ना है, फूफा बुलाए नहीं यार। फूफा? हाँ। तो फूफा पैसा कौड़ी दिए, चलो। अब बताए दी थे तू का। हाँ। लिब लिब भागे के ना है कि चल घरे, ठीक है? हाँ। अब की रह के आए उनके सार के तो हम जान लो का कह के तब छोड़ब। चलो यार, उ खजरुआ भगावे लागत है यार। हम पटक के मारब उन्हें। हमरे बुआ घर आओ, खजरुआ घर आओ। तो यार फुफ्फा कुछ नहीं बोले थे, लेकिन यार वह भगावे लागत है यार, तब की देख रहे हो भगाई दी रहा। फुफ्फो हरामी है, लेकिन ओकर काम बा जाए तब बुलाई। हाँ तो चलो देखा जाता का पैसा कौड़ी मांगा जी ना। हाँ तब रोज मांगा तो जाबे करी। तब फुफ्फा से अगर ना गन्ना उन्ना कहिए छिलक तो हम छिलम ना, तना जान जाए। अबे कमन दिक्कत है, हमन का रहा जाई, अब आरी बगली मजा मारा जाई ना। मजा मारा जाई, लेकिन हम दिहाड़ी जोड़ के पैसा ले फुफ्फा से। हाँ, तो पैसा ले लिया जाए, मान कौनो दिक्कत है, दिहाड़ी ना कहा जाए बे। वैसे मांगा जाए 50-50 रुपया। कहन बियाहवा के ऊ होइगे तो कहते बिन तू लड़का, लड़का हम दिखाई दे। कमोक दाई ना लड़का दिखाई। बगलिया जो जुगड़वा रहा, मजा आई। वह तो जब का फुफ्फा सोवत है। फुफ्फा? फुफ्फा? ए फुफ्फा! का हो, आई गयो बाबूलाल? नमस्ते। नमस्ते फुफ्फा। खुश रहो, खुश रहो भैया, बैठो। का बा, तबीयत खराब है का? नहीं हो। हाँ। तबीयत ठीक है, ऐसे वल्लन खावे का बस आँख लाग गा हो। अच्छा, अच्छा। कहाँ गए खदेरू भाई? खेतवा गा होई। खेतवा? मारे न सारे के सबेरवा तब गवा है भाग के भैया, वल्ले रहत है हरदम हो बाबूलाल, एकदम बहल्ला है यार, तुहूँ सबसे बड़ा बहल्ला है। देख ले यार। नाई गुस्साओ ना, मतलब मुँह से निकल गवा, कहते कि यार तोहरे सबके यस नाई है वो। मतलब बताओ तो वन्ने, और घसा तो हमरन का है? हमरे तो है बहल्ला दिखाई दे फूफा। अरे मुदीर, कहाँ से तो यार बतवा लाग्यो। अच्छा बैठो, ये बताओ पानी नहीं लावे पड़ी कि अपने पी लेबो? अब हम जा रहे हैं बतिया कहा है, जब तू जाना रहो हमरे आई थे, तो तुहे छेना उना मंगाउक ना चाही। के बजारे जाए भैया? यार, ते जानत है जब वो इतना चोहिट है यार, एक एक रुपये के मरत है एकदम नट्ट। तो ते का छेना ओना मांगत? का कहा तो बाबूलाल? कुछ ना है फूफा, कही तो पानी वानी हमरे ना पीबे। तब चलो खेतवे के चली। जब पनिये पिए के तो जाई नला पे से चला के पी ली। का अरे तब ओसे बेहतर का, ताजा पानी पाई जाबो। ताजा पानी। ठीक है, दिक्कत ना है, चलो खेते चलो फूफा। अरे हे बाबूलाल। का? खदेरू भेज दो, कह दो कुछ व्यवस्था कइ लिया आई के। कौन व्यवस्था? खाना वाना नहीं बनावत है? तब और क्या हम बनाई? तो नीक नीक बनवाओ कुल फूफा। बुआ तोरे कुंभ मेला गई ही नहाए भैया। हाँ। तब हम ही अकेल तो हन ऊ है। तो फूफा पापी तू रहो तो बुआ का करना है? अब मार जाबो मुदीर, बताए दीथे। पहुँचो ना कि हरामीपना शुरू होइ गए तोहरे के। चल यार हमरे खेते। चलो। गन्ना बांध दिया हो, तब्बे गेड़ा लइ जाए दिया। फर्जी में यहाँ अगर गन्ना बांधे पे अगर गेड़ा लइ गए तो हमसे बुरा केउ होई ना। मोटे भाई जय राम। हरामी साले, मोटे का हुए रे? तू हरदम चढ़े रहत हो यार। इज्जत से नाम लियो। नाम का ली है? नाम, ई तहार नाम है, खदेरू नाम है ना? तो खदेरू ना हो तो खदेरू कह के कहो ना। हाँ, खदेरे नमस्ते। खदेरे नमस्ते ना है, खदेरू भैया नमस्ते। हरदम जब होते जब गुस्साने रहत है यार। कहाँ रहे हो रे बहल्लो? यार देख ले, तोरे बापा पुतवा दोनों हरामी। अब तू नीक हो सार। ई बताओ हमें, गन्ना छोले के तोका मने कहिन तोहार बात तो गभुआए लागे और खेते में होते ना रहे तो हमें इनका बलाइन। तू उखाड़ के अब सपार देबो। सपार ना फूफा, बलाइन ही, ठीक है, ज्यादा बोलबो तो कनपटिया दी भी पकड़ के। हमरे ऐसे ना है। फूफा बलाइन ही तब आए ना, जाओ खाना वाना बनाए रहे, ठीक है? उन्ने सार का यहाँ जरूरी रहा तोरे सबका बलावे। चल यार, चल, हे, रुक, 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 रुक। तो का फुल कह देते हैं। का भवा यार? दिमाग खराब है? नहीं। कहाँ ले जाते गन्ना? घरे ले जावा जाते बाहरे खती और। अहे कटरो, तोरे शर्म नहीं लागत है गन्ना उखड़ी चोराव रे? शर्म का लगे, इतना मेहनत करें तब बटोरे का हुआ। भाग सारे। नहीं कम। पटक जब छितरा जब। ये झुरान है रे, झुरान है। ज्यादा बोले ना, ठीक है ना ते? चुप। तब यार झुरा पहले चुप। का है यार एम्मा? भैया देखो, हमरे फुफ्फा ठीक है, हमें कहा कहीं नहीं कि एक्को चीज कोई ले ना जाए पावे खेत में कि ना कल्हा, ना एक्को गियर। अरे तो झुरान है तो ना ले जाए, इतना मेहनत के बटोरे रहे तब। मारम रसानी करिए, तहार साले दिमाग खराब करत हो। ये देख, ते ज्यादा बोलो थे। निकाल ते ज्यादा बोल। मुड़वा काम नीचे करो। मार सारे, मार। अरे बाप रे। ए, रुक जा। दादा रे। अरे बाप। मार, मार, दोनों मिला, मार। अरे बाप। इधर जा रे। इधर जा। सार फुफ्फा हमार कहीं एक एक गन्ना रखा है तो रुक जाओ, जाए तुम तेरे फुफ्फा के लगो। ऐसे आओ। हाँ। अरे। भाग ससुर, भाग। चला जा, तुम मार के भाग। ये सरऊ दुई मिला के यहाँ दूध भेज दीनी, अपना सुअवत है। ये जरा का से एक लात मार दी भच्च से। ए, ए बप्पा, ए! का होई रे? बैगन। उन्ने सारन के यहाँ काम करवावे खातिर लाए हो है? कौने सारन के यहाँ? अरे मुदिरवा बाबू ललवा। तब ससुर तोहरे बस के कुछ है नहीं, खाली बहलपन करो कि तो खाओ और परो गंधाओ। अच्छा, तो हमसे बड़ा पेटहा है सारे, खेते में पहुँचे ना, पहले बताए दिन खाना बनाओ, आई थे। अरे तब बौरहा भयो, अरे कम से कम रुपया तो नहीं दिए खे हो, खाली खाना में तो खवावे खे मर्दे। हाँ, हाँ, बात सही कहा थो। तो आपन काम निपट जाई, पैसा पैसा बच जाई, सारे खाना तो खाबे करिहे, घरा खात रहियो खइहे। तो ठीक है, हम लेटे तो तोलिक तू बनाई लियो। हरामी सारे हम बनाई लियो। अबे हम बनाई, दाल में नमक ज्यादा हो जाए तब? तब का भाई, ओका और पानी बढ़ाए दीन जाई, घट जाई। तो हम तो सोचे थे कि सस्ता में ना नुपकाई दी। कवन मियाँ? खिचड़ी बनाई दी। खिचड़ी? हाँ। हाँ, मर्दे, खिचड़ी नाहीं निक लागी यार। आलू भूज डारो, भरता लगा डारो, दो ठो रोटी सेंक लो बस। रोटिया बनावे के ना कहा, वही पाए तो हम कही थे कि खिचड़ी बनाई ली, सस्ता सस्ता होई जाई, हमरो काम होई जाई। काम चोरी, हमेशा हर जगह ही काम चोरी न करत हो यार। जाओ, जौन मर्जी जौन बनाई डारो भैया। खिचड़िया बनाइब हम। जा सारे खिचड़िया बनाई डार। ए खजरुआ, अरे खिचड़िया बनाए भाई, तो लहसुन खोट ले जाए, चटनी पीस ली, हेरे जाए, कुल का गोहराई दी। फुफ्फा। का हो, खेतवा तो आवत रहे। तो खेतवा तो गए ना, वहाँ खेतवा में हम तू मिला, गन्नवा बांधे लिहे जा रहे चोराए के। गन्नवा बांधे लिहा जा रहे? हाँ, हो, कार्य कुल झूर है। तो मार नहीं पायो सारेन कहीं है? मारे न। पटक पटक के मारे के, पटक पटक के। तब ठीक हो, जौन होई, जौन हम देख लेबे, मने बताओ नुकसान करी है हो? हाँ, अरे, यो, यो बोझ लइके सारे लादे लिए जा रहे दोनों मिला। अरे, पूरा भैया, गौवा वाले पूरा नाश कई दिहिन हो। अरे, ऊ रहे, जानत हो, कटोरिया, ऊ चार्जरवा, दोनों मिला रहे। मिलाई दो, मिलाई दो, तब खबर ली थे। और तोहरे कहे से भाग आओ जल्दी हो। तो कहे चली बताई दी। अच्छा, अच्छा, तब खनवा बन गया है, जाके निकरवाई लियो, खाई लियो। कुल आठ बोझ बनबो ना कि ना, हमरे दुइ मिला बान्हे ना। अरे तब्बे तो तुम्हें बुलाएन है बाबूलाल, तू यार घर का लड़का हो तो अपने घर निहायत काम करत हो। बन गया खनवा? हाँ, वो खदिरवा बनावत है। का बनाए? अब कुछ बनाई सोई भैया। मुर्गा। अरे यार रुको, एक आध दुइ दिन मंगाई देबे, काहे परेशान हो? चवन्नी काम नाहीं कियो, मुर्गा के डिमांड कइ दिहो फट दे। तोहार लड़कवा का उखाड़ ली, बताओ हमें। एक ठू पोई तो काटी ना है, गन्ना छिली उ। कहत रहा पूरा 10 बिस्सा हम उल्ट काट ऐसे 10 बिस्सा जोत के चला है। उ 10 रुपया दिहिस, उ एक जने बूढ़ बूढ़ काका रहे वहीं, ठीक है, उन्हें बीड़ी पियाइस, ओकरे बाद में यहाँ भाग आवा। बहुत हरामी, बहुत हरामी है भैया खदिरवा, हम कचान जाइत है हो ऐसे तो। चल यार, देखा जाए का बनाए है। चलो। शायद खिचड़ी बनाए है हो, खाए लियो यार, तो मंगाई देबे बाबू। ए, हमरे अपने घरे जाए थे, चल। अरे बाबूलाल, का बात करत हो, रुको, दुइ दिन मंगाई देबे यार, लागे दो बाजार उजार। तब अरे दाल चाउर तो बनवा लिया हो, तो खिचड़ी बनवायो है। नाहीं तो हम कहेन जैसे भूखान होबो तो जल्दी खिचड़ी तैयार होइ जात है ना। खिचड़ी तैयार, साग, खिचड़ी, कोहड़ा, बैगन, यह कुल बनवावत हो यार। अरे चटनी पिसवाई दी थे यार, यह देखो वह कहत रहन, खदिरवा से कहत रहन कि चटनी ले जाओ पीस डारो। हमरे चटना दिखाई तो भाग जाओ। चली देखी भैया, नाहीं कटोरीवा चार्जरवा सारे मरिहे मिटाई देहैं हम्मे हो। ये सारा तोरे से बड़ा लड़ाऊ बना है, मैं मार दिन तो मार, चल लालटेन काका से हम कही थे। चल बतावा जाए, बड़के वो बना है ना, बाद में तो मिले दे। ए भैया। काका, तोहरे लगा जा रहे ना। तो हम तोहरे लगे जात रहन भैया, एक बात बताओ। हाँ। ई कौन करम करत हो तू? हमरे कुछ ना, वह जुरन का लवैया छोले ना गन्नवा, तो वह लेके हमरे घरे जा रहन 12 खत्ती, तो वह हमरे सबका गिराक मारी नहीं। तो ठीक कीन भैया, आर्डर हम दिहा रहन, हमार काहे नुकसान करत हो सब हो? नुकसान का हुआ है, 12 खत्ती हमरे ले जा रहे ना, और का हो? नहीं तो हमरे घरे काम नहीं है हो ओकर। अरे तो मारिन का पता नहीं पात रहे, दे दियो। तब ना माने होई तो मारा गयो होई। कुछ नहीं के ना, मार देना, तुरंते लेके जा रहे ना हमरे। अच्छा चलो ठीक है, नात बात हो यार, गाँव में आए है तो तनी बर्दाश्त कर लो, ठीक है, बाकी हम समझाई देबे। हाँ तो समझाई दे, खून इन देवन न पकड़ जान ले। अब हमरे मुँहे न लागो ना, अब हम लठियाई दिया भैया। जाओ, जाओ, जाओ। बताई। हरामी साले, एक तो नुकसानो करिहैं, ऊपर से ना बदतमीजी करिहैं हमसे हो। यार, बड़ा मजा आवत है साहब गउँवा में। हाँ, उन्हन का गलती किहा गए मार के यार, नहीं तो उन्हन और फायदा करौते अपनन का, जाने। अरे, तो मिलिहैं तो कौन दिक्कत है, हमरे सब फिर से पलझुआ चाहे गोड़वा छुए के पड़े, लेकिन पलझुआ ले दीजिए, अपनन का फायदा है ना। हाँ, और खदेरुआ से ना बताओ, ठीक है? अरे। चार्जर हो। इ तो कहा लालटेन काका के वजह से हम चुप रहे ना, ना सार लोग का दोनों जन का गन्नवे गन्ना सब मारी थे। अरे, का इज्जतिया तो हमहू करे ना यार, चुप करे ना, तो गाँव गिरा खेतवा में मारी तो न जाना ना। आवत है, आवत। आवर हन तोहरन के लगा। का फिर मारे के प्लान है का तोहरे सबका हमें भैया? हमरे मार कहा दिखाई थे साँड़ होई। तब का यार, तोहरे खेतवा में गिराए गिराए मारे हो, हमार डखौरा पिराए लाग है। अरे यार, गलती हो गई, अब ना मारा जाए बस। या काम करी, चलो घूमा जा पूरा गाँव। नहीं, तोहरे साथे हमरे नहीं जाबे। अरे यार, का होए, चलते हो ना? नहीं, हमरे ना जाबे। हमरे सबका इज्जत है कि एक बात कही, कायदे में रहबो तो फायदे में रहबो, दिमाग ना खराब करो, हरदम मार पीटे वाला काम करा तो तोहरे। जब साथे घूमे कही तो हमन कौन दिक्कत है यार? हम चलब लेकिन एक शर्त पर। कौन सा? हमें भैया कुल खवावे के पड़ी, जान लियो। का खाबो? का खाबे? होटल पे ले चलो, समोसा। ये का होए रे? नल्ला, नल्ला। हाँ, खाबे, चलो। नल्लिया जोन पोला नमकीन वाला मिले। हाँ, चलो। हाँ, चलो। चलो, चलो, हाँ, चलो। भाई। तू ऐसे जा, तू ऐसे जा, ऐसे जा। नल्ली चाहे, नल्ली। हाँ, यही वाला ले ले, ढेर है। कौन वाला लिया जा? हमें बड़ुआर का चाही, छोटुआर वाला ना चाहिए हमें। साहब, बाप पैसवा दे नहीं? आय? हमें गवाओ, हम कुछ नहीं जानी तो। तो काहे ना नल्ली ले लियो, तो का 1 रुपया में बास खरीद लाई तुम्हें कत्ती? तो इतना छोटुआर हमें नहीं चाहिए, और बड़ुआर वाला चाहिए। अब भाई, इन्हें सार का जुतियाई बब्बा। दियो हो, वही दियो। और एक ठो लियो, वही सबे बांट बांट के खाए। हाँ। ना, दुई ठो ले ले, एक ठो में है, ये दुई जने। उसार भाग गए। तो मिल गया तो। ना, हम देखो, कहा तो कि मारत हो जब मिलत हो, हाँ। आपकी मिल रहे तो ना काट दे पकड़ के। तो ना। और एक ठो दे भैया। अपने हाथ में ले लेना, लेके यहाँ भाग जाए। भाग गए है ना तो घर तो दौड़ाए मारा, फिर क्या मजा आता, सब याद करी है ना मारा। हाँ, तो मिले अब उन्हें सार का फिर वड़ी। तीनों जने सार एक के पन्नी में खाए, हम अकेले एक ठौरे खावे। काहे लेके भाग गया यार? यार, तू अकेले अकेले खा गया ना। काहे लेके भागे रे? बताओ हमें। ना, मैं तीनों जने अब तनी तनी दिए तो ठीक है ना। छोड़, छोड़, साले। ये का सारे कुछ ना दिए, पकड़ता हूँ। अबे आधा आधा मिला तब। दबा दे, दबा दे। कहाँ बा, पैसा दे ना। अबे आधा, अबे आधा ना देते, बस अकेले पाए नहीं। सार गए रहा घरा फुफ्फा से शिकायत की थी, वो कौन मारा गया? एकरे घर कोई है तो नहीं, नहीं के बप्पा पकाड़ दिया हमें का? नहीं, ताला मारा, चलो भाग जा। हम्मै देव तो बताई। भाग सर। हम्मै देव, हमार देव। सार हरदम मारा जाए वाला काम करा। चल यार, रोए दे सारे। चलो, खावा जाए हमरे। ओ लालटेन, कहाँ गए हो? का होय हो छेदी, का चुकरत हो आई? अरे कहाँ गए तोर पप्पा? गए होइहैं कहूँ काम से, का है बतइबो? उन्हीं से काम रहा। उन्हीं से काम रहा? हाँ। तब तू घरा का करे चला आयो? घरा का करे चला आए? हाँ। तब कहाँ जाई हेरी उन्हें? अब जहाँ मिले जहाँ हेरवा और कहाँ चल हेरबो? अब टिपिर टिपिर ज्यादा ना बोलो हमसे, सीधा बता दियो। तू काहे गरमान हो यार? का गरमान हन? गए हैं दुकान में तमाकू लावे। तमाकू लावे गया है। टिपिर टिपिर बीच में ना बोलो, जाने हो? अरे का छेदी, काहे गरमान हो भैया लड़का के ऊपर हमरे? का गरमान है? हाँ। मने दुइ ठू तोरे यहाँ कौन हुआ आया है जोन? अरे मनई हुआ आया है, बात तो बताओ का भवा? मनई हुआ हुआ है? पूरा गाँव भर नाश कर दीहिन। ई का हो? हाँ? ई का कहत हो? कहूँ आग लगाई दीन का? आग लगाई दीहिन। तब का तो नाश कर दीहिन। और का? अरे बतिया तो बतइबो यार, और गन्ना काटे भेजे हुए है। तो गन्ना भैया तो काटे खातिर बुलायन है तो कटबे करी है। तो पूरे गउँवा कटी है? पूरे गउँवा के? हाँ। हमरे खेते में काटे गए है बाबू, हमरे खेते में। यह बात का है, साफ साफ बताओ ना। मने 4 बिस्सा हमार काट डारी नहीं। तो तोहार कैसे काट डरी है यार? ओहो। यही गलती किहा है ना, मेढ़िया काट के आपन खेत बनाए है, तब काट डरबे करी है। हाँ, हाँ, ना जान पाइन होई। मेढ़िया काट के खेत बनाए है, उल्टा ना बोलो, मार। ए भैया, ए, ज्यादा गरमाओ ना, ठीक है? हम जानी थे, चलो चुप रहो, बताई थे। नाहीं, तब की सींचा रहे तो इनके गन्ना में बहि जात रहा, मेढ़िया काटे हैं तो कुल नाहीं जान पाइन। अरे छोड़ो यार, चलो 4 बिस्सा काटी नहीं, हमसे पैसा ले लियो 4 बिस्सा। काहे पैसा ले लेबे? 2000 रुपया दे दे ना, और का ज्यादा से ज्यादा, 4 बिस्सा 2000 भाई बस। अब और का? मने 10,000 का हमार गन्ना और 2000 रुपया लेबे हम? मने तू ही खेती करत हो, हम नाहीं करित है हो। 4 बिस्सा में कै कुंटल गन्ना निकाल लेत हो? कै कुंटल? बात करत हो यार, ए खदेरू। सुन लियो, 4 बिस्सा में यहाँ हम 23 कुंटल गन्ना निकाली था। यहाँ दिया है, यहाँ देखो, पूछो ही। का हो बाबूलाल, इनके गन्ना काट डारे हो? अरे हमें का पता फूफा के गन्ना हो, अपन मेढ़िया है ना वैसी बगलिया, तो वहीं ऐसे मेढ़िया पातर रहा, वैसे तो हमका लागत है अपना ही हुआ। अरे कुल जानवरो मेढ़िया जोते रहे तो हम कहीं अपना ही हुआ। अच्छा चलो चुप रहा हो, चलो काट डारे हो गलती से ना भैया, पैसा ले लियो यार, गरमाओ ना लेकिन छेदी। हाँ तो मारो एका ना। हाँ तो ए 2000 रुपया लाग दे दे। 2000 दे दियो। तब का हो, वहाँ 50,000 पे हो। सागौन के पेड़ लाग है, ना देख पाइन हम का। अरे जाओ, जाओ, तोहरे घरे भेजवाई दे पैसा। अरे जितना हमरे काटे न, वो मन 10 किलो पाती नहीं निकरी, गन्ना की बात करत है, पैसा कौड़ी एको रुपया ना दियो। अच्छा चलो, चलो बाबू, चलो। 2000 इन्हें देखा फूफा, इन्हें 2000 देखा। हाँ तो काट डारे हो तो देख परबे करी भाई। हमरे उठा लाई थे। तो उठा लाई थे, ही लागे चल बेच डारा। चल। देख लियो, समझा दियो। अच्छा चलो, हम खेतन देखें। जइहे ना हमरे। कहत रहे कि इन्हें सारन के यहाँ साँप पाले हो, अब गए हैं कहा तो बेच लिया, हम बस सबका पैसो दिए परी। तू अपन दिमाग अपने लगे रखो, हम देखी थे, हम हैंडल किया ली थे, तो परेशान ना हो यार, जाओ तो अपन काम करो। सीएम तो बड़ा नीक फर गया आज। या लियो, या सीएम फरावत है, गांव भरे में यह लुखई करत है। का हो? ये तू का बनावे आए हैं कि बगदावे आए हैं? का हो? यह करत हो तोहरे दोनों जने, यह करत हो? बताओ, यक्का ही जन का अबही जवन है शिकायत सुनत रहन, अभी का सुनित है हो? का बा, हमरे कुछ नाहीं किहन। कुछ नाहीं किहो? छिनरई करत है सारे, छिनरई करत है। अब इनका बतिया बता दे बाबा। जौन हम कब्बो नाहीं किहन, वो का ये सारे करत हैं। अच्छा भैया, बतिया उतिया ना बताओ, तोहरन के हाथ जोड़ी थे, अब जाओ, भर पाए तोहरन से भैया, जाओ। अब भाई हमरे कम से कम 10 दिन रहबे फूफा। चला जाओ ना, मार जाबो भैया। तो दोबारा फिर बुलाओ ना, कौनो काम लागे तो। अरे यार, हमहू तोहर शिकायत सुनत सुनत कचाए गए, तो उससे के नाहीं कही थे, यह जानत हो बाबूलाल। तो फूफा, अब तोहरे दुआरे मुँहते ना है, ठीक हाँ, है? ना आयो। भाग सारे। चल। भैंसिन चलवाई दे सार, मुँहते ना आयो, भाग, निकल। हरामी साले नहीं के। सही बात कहो खदेरो हो, हमहू बहुत मने गाँव जवार में यहाँ मुँह दिखावे लायक ना रहते हो। सही कहो, बहुत सही समय से यार तू बताई दिहो बात। चलो छुट्टी मिला सारेन के यहाँ, अब ना बुलाई जिंदगी में।